पापा, एक ठो बात कही तुहसे, कहो तो कही? नाही, ना कहो। तुहसे कोनो बतिया कही थन तो तुम मार जरिन जात हो। अरे पहिले हमार बतिया सुनबो तो। सुनाओ दादा, सुनाओ, का बात है? खुश है तब्बे हम समझ गएन कोनो बात बाटे। का बात है, बताओ। ए गुलाले के पापा, तनी हमें 2, 4, 10 रोज खातिर नैहरे पठे देतेउ। चली जाइत, घूम टहर आइत, हमार बड़ा जेरा कचाई गए बाय। तनी भर जेरा आन के आइत ना गुलाले के पापा। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया बात कहिउ मोटका। आज तो हमार जियरा हरियर होई गे दादा। बताओ, बताओ कहिया जाबू? चलो हम ले चली तुहें छोड़ आई। हाँ, अब हमें पता चला। जानेन दादा, जानेन। अरे तू हमें खाली बोझा समझत हो, बोझा। सोचत हो कि हमरे लगा ना रहे तो केतना अच्छा बाय। आज ये तुहें आजमावत रहेन। वाह देखो, चेहरा पर भैया चमकवे आए गे बिल्कुल से। का कही मेहरारू का, अगर नाही कहि दिए तो खोपड़िया पर तांडव मचौतीन। हाँ कहि दियन तो देखो नकटीने सवार होइ गईन। धन्य हो परमात्मा, धन्य हो। ई मेहरारू के न रंग समझ पावा गए और न रूप। कब ये खुश होइत हैं, कब ये गुस्सा। अंगनू तो ई घनचक्कर में पड़ के बहुत परेशान होइ गए। का करी राम हमार, अब तो पिंड नाही छूटे के बा ई मोटकी से। पिंड तो नाही छूटे, एका जान लियो, जब तक जिंदा रहा तब तक अंगनू के लगे मोटकी रहिए। हाँ, लेकिन इहो कान खोल के सुन लियो, हाँ, मरत मरत तुहे हम छोड़ब नाही, एका तू जाने रहो। जाओ दादा जाओ, आपन काम करो, हमार खोपड़िया ना गरम करो। यही जून से सारा दिन हमार बेकार होई जात है, जहिया तू हमसे बाज लियत हिउ। घर में केहू है? सुनो जी, घर में केहू है? अरे गुलाले के पापा, देखो तो तनी के आए बा, के गोहरावत बा। हाँ भैया हाँ, यह घर में बैठा है, चला आओ, अंगनवा में आओ। के हो भैया? अरे साहब, ई कैसे हमरे घरे चला आयो? रास्ता वास्ता तो कहूँ नाही भुलाई गयो? अरे ई अंगनुआ के घर तो हुए। हाँ सही सही, आप लोग बताइए, ये अंगनू का घर है ना? हाँ हाँ साहब, ई उन्हीं के घर हुए। का बात है साहब? जब हम बतुआई थन तो तुहें बीचे में बोले के कौन जरूरी है? हाँ भैया, हमहीं अंगनू होई। का बात है भैया, बताओ। अच्छा ई बताओ, मोटका देवी के हुए? हाँ, मोटका देवी के हुए, बताओ। अरे साहेब, हमहीं मोटका दीदी होई। का बात है साहेब? You are under arrest. ए साहेब हे, हमरे घर मा you are under arrest नाही होत है, हमरे घर मा अरेस्ट बरेस्ट नाही होत है। का बात है, हमसे हिंदी में बात करो, तहार भसोए हम नाही समझ पाइत बाटे। अरे साहब, कौन गलती होई गे? काहे गिरफ्तार करे आए हो? आय, का बात है साहेब? आय, गिरफ्तार करे? केका गिरफ्तार करे? अरे गुलाले के पापा, हमू का कुछ बतइबो कि अपने मुँह बाए खड़ा रहबो? का बात है साहेब? मोटका दीदी का हम गिरफ्तार करी थन। मोटका दीदी के खिलाफ 12-15 मनई रिपोर्ट लिखवाए हैं। सारा जितना ई घर मा, मोहल्ला मा, गांव मा चोरी होत बाय, सारा मोटका दीदी पर इल्जाम लाग बाय। तो हम तुहें गिरफ्तार करे आए हैं मोटका। अरे मोरी मैया रे मैया, हमरे तो चक्कर आवे लाग दादा। ई का कहत हो साहेब? आय, अरे बाप रे बाप, गुलाले के पापा, हमरे चक्कर आवे लाग। ई कौन बात कही दीन साहेब? हमें अंदर करिहैं? अरे बाप रे बाप, हम तो मिटि गएन, बर्बाद होई गएन दादा। जाओ मेहरारू जाओ, मारी होए हमार नाक पूछ कटवाए लिहू, बहुत तू हयू। ई मेहरारू से हम तंग आइ गएन दादा। का करी भगवान, यह दिन हमें देखे का रहि गए रहा। अरे धस गए अंगनू के नौआ, धस गए दादा, पूरे गौवा जवार मा हल्ला होई जाई बपई। हमरे जिए धिक्कार है, धिक्कार। तू तो चुप्पे रहा तो बहुत अच्छा है। आय, कौन चीज हम चोरी, डाका, बेईमानी कइ लिहन? ए साहब, तुहें कोनो गलतफहमी पैदा होई, जाने, ऐसन कोनो बात नहीं है। इज्जत कायदे से हमरे मुहारे पे से चला जाओ, बस, और कुछ नहीं है। देखो मोटका दीदी, तुहें थाने तो चले के पड़ी। हाँ, हम ई कुल नाही जानिथन। तोहरे खिलाफ 12 से 15 मनई रिपोर्ट लिखवाए हैं और ई हमार ड्यूटी है। तुहें चले के तो पड़ी, चाहे सुखे जाओ चाहे दुखे जाओ। अगर नाही जाबू तो हमें फोर्स बुलवावे के पड़ी, जो फोर्स बुलवावे के मतलब है तोहरे ऊपर लाठी डंडा चार्ज होई। बताओ कौन मेर चलबू, सीधे कायदे से चलबू या फोर्स बुलवाई? अरे मोरी मैया, ई कौन दिन देखाए दिहू रे दादा? आज तो हम बहुत खुश रहेन बपई, ई कौन विपत्ति हमरे ऊपरा पड़ि गए? चलो साहेब चलो, चलो, जौन भतार काटी पूत काटी ओकर नाश निर्वंश होई जाए, ओका हैजा माई हंगावत लइके चली जाए, उनके सात पीढ़ी कोढ़ी वाला। सास माँ एतना गारी, तब्बे तो तोहरे खिलाफ रिपोर्ट लिखवावा गए है। हम समझ गएन, हम समझ गएन तू केतने पानी मा हयू। वाह रे मोटका दीदी वाह। ये तो बहुत खतरनाक औरत है, तभी तो सब इससे परेशान हैं। देखो साहेब, अंगनू के बड़ा नाम चलत है, अइसन ना करो अंगनू के सथवा। साहेब कुछ कहो, अगर कोनो जुगाड़ हुए तो बताए दियो, लेकिन ई मोटकी का ना लइके जाओ, ना लइके जाओ साहब। एकरे साथ साथ हमरो नाव चलत है, हमार नउआ मिट्टी मा मिलि जाई साहेब। साहेब कुछ जुगाड़ करो साहब। ए अंगनू, हियाँ कोनो जुगाड़ नाही चली, एका तू जान लियो। तुहें और तोहरे मेहरारू का हमें लइके जाए के पड़ी थाना। थाना तक बिना लइके गए काम नाही चली, ठीक है? और ठीक बा, इन्हें लइके चलित बाटन थाना, पिछवा आओ तू। गुलाले के पापा, तू टेंशन ना लियो, मोटका दीदी का कुछ नाही होई, एका जान लियो। चलो साहेब चलो, हम डराई थोड़ा बाटेन, चलो। जब चोरी नाही तो केतके डर आए? अरे जे चोरी चंडाली किहे हुए ते डराए, हम जब कोनो गलत काम नाही किहे हन तो काहे डराई? चलो चलो, मोटका दीदी का जहाँ कहबो तहाँ चलिहे। तू मारी हो, हमार नाक कटवाए दिहू, हमार नान डुबाए दिहू, और बात करत हयू। तू जाबू थाने, थाने जाबू? अंगनू ऐसे अच्छा मरि जइहैं, लेकिन तुहें थाने ना जाए दिहैं। ए साहेब, जौन कहो तौन हम करे तैयार हन, लेकिन मोटकी का हम थाने ना जाए दियब। अरे बाप रे बाप, लागत है मोटका दीदी का पुलिस पकड़े आए बाय। ए ललका दीदी, चुपाई मार के खड़ी रहा, कुछ बोलियो ना, नाही तो बड़की दीदी के सथवा हमरो सब ना फंसी जाई, जानियो। अरे गुलाले के पापा, एतना तू हमें मोहात हो दादा, आज यह जानेन है हमार गुलाले के पापा एतना हमें मोहात है। हाय रे मोरी मैया। ए साहेब, तोहार बहुत बहुत धन्यवाद, भला हमें पता तो चला कि हमरे गुलाले के पापा हमरे खातिर एतना परेशान है। ठीक बा, धन्यवाद बाद में किहो, पहिले चलो थाने, थाने चलो। चलो साहेब चलो, चलो, अब तो जहाँ कहबो तहाँ चलब। आज हमें पता चला है कि हमार अंगनू हमें केतना मोहात है। बड़के भैया, ई का होई गे दादा? बड़की दीदी का पुलिस पकड़ के लई गए। तोहरे दूनो जनी चुप्पे रहो तब्बे नीक है। तोहरे सब जनी मोटकी के बहुत साथ दिया थे चोरी करे मा। तोहरे सबका पकड़ के लई जाए के रहा पुलिसवा का। देखत हो भैया, बाबू लोग देखत हो, अरे ई मोटकी से कहत रहे ना जाओ केहू के कोहड़ा, लौकी, सरकुतिया, भिंडी, टमाटर चोरावे, लेकिन ई मानिस नाही। आज अंगनू के ऊपर बड़ा कलंक लाग गए, अंगनू के मेहरारू जेल पहुंच गई। अच्छा तो ए भैया बाबू लोग, हम चलित बाटेन अपने मोटकी का छोड़ावे, ठीक बा? अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।